जा खाना वाना बनावे के जुगाड़ कैली भले रही, नहीं तो का का करबे अकेले। अबहीं जर जा दुइ तीन पलाई गोबर और फेंके के बा। का का करी, का ना करी, यही जान लिया, तनी टहल हमरे जीव का, हम का बताई दी। ज्यादा रात रहे नहीं, घासिन पात छोल देत रहे, जाके उठा लावत रहे, काट कूट के पीट पाट के दे देत रहे, हमार गैया भैंसिया खात तो रही ही दुई ना। और काल के जब से दादा चला गए, तब से सारा टहलिया हमरे मूड़े पर गई बा। का करी, का ना करी, कुछ समझ में ना आए, तो ही जान लियो। अब दादा उबे कहीं कहूँ यहीं संझा ले, अब भाई पहुँची है ना, से आज तक कोयर हमें करे पड़े, जाई कहूँ घास कोयर काट कूट के लाई, गेहूँ सोहूँ हरियर हरियर उखाड़ी, बरसीन होत तब ले काट के खवा दी, लेकिन बरसीन ही नहीं ना कहूँ। भैया बहनी, अरे ये जान लिया, हमारे जीव का बहुत आफत यह है, ये समझ लियो, घर में हम अकेले जान लिया कि बहुत परेशान होइ जाई थी। हमारे जीव से पूछा, हमारे महतारी होत तो आज हमें इतना झंखा के ना होत, जितनी टहल हमारे मूड़े पर जाती है। आज हमारे महतारी ना तो हमारे तनी मूड़े टहल पर जाती है, यही जान लिया कि हम ही जानते ही। आज हमार मम्मी होती तो हमें इतना काम ना करौती हमसे, इतना काम हमें करे के पड़ता है अकेले जी में हमारे खोपड़ी पे बाय। नाने से दुख झेलत चली आई तो न जानी कहिया भगवान हमारे सबके दुख दूर करी। हमरे समझ में ना आवते कुछो। न जानी के के नजर हमरे घरे पे लाग गवा, का जानी के ना देख मांगत है, खाब पहिनब हमार सबके। सारी जिंदगी काहे दुखे झेली तो मनई खुश रही हमें सबका देख के। हमरे समझ में ना आवत है अब कि का भगवान करैया है, का मनई करवैया बा हमरे सबके साथ ही। भाई तक करा हमार बापा इधर उधर घूमत रहे, दारू गांजा पियत रहे, कमात धमात ना रहे, तो कौनो खान हम सब आपन जिंदगी बितावत रहे, नून रोटी खाए के, रूख सूख खाए के। हमार बापा कमाए लागे, सुधरी गए किंचा, हमार सबका माने जाने लागे, तब भगवाने ना देख मांगत है, का जानी का होई गवा है कि अब कमाए कमाए खवावे लागे हमार बापा, तो हमार बापा ना ठीक रहते, न जानी कैसे। अरे वाह निक्की बच्ची, निक्की बच्ची, का जनी कहाँ चली जात हमरे निक्की, अब ना आए, का जनी कहूँ खेते से वाने डुअली बा, का जनी कहाँ के बा, देखी तो घर में बा कि ना आए। जाना हमार दादा आए गए, का लागत है। आज हम वहीं कुछ करबो ना बा, दादा हमार पहुँच गए, होई गए संझा हमें घर ही न में, का करी, का न करी। अरे ओ निक्की बच्ची, निक्किया, घरा ना आन का बच्ची, बोलत ना आए ना। लावा बोल देने, हमार दादा गोहरावे कहीं, 1 घंटा होई गए गोहरावत हैं। का हुआ दादा, आ गया, आही, आही, घरा में आवा। जा बच्ची, कब्बस गोहराई ता, कहाँ चली जात हूँ, नाही बोलतू। अच्छा दादा, बैठा तो, तै दूर से चल के आवता, थक गए होबा। बैठा तो बताइए, घर में तो रहे न, तू गोहरावे, वही तो बोले नहीं, सुने तो बोले नहीं, और सुनबा ना भन तू, तू ना कर, तू गोहरावे, पता नहीं कब गोहरा टहल करते हैं। बैठ जा दादा, थक गए हुआ ना, दूर से आवता, लागे तो का गोड़वा मींदी। अरे नाही बच्ची, रहा दे हमार गोड़वा मींजे का। थका नाही न, नाही थके होब तो का भा का हुआ, एक दिन थक जाब तो कौन बड़ी बात होई जी। नाही दादा, ला हम मींदी गोड़वा ता थक गए, तू कहता नाही, नाही, हाँ, रहा दी मींजे का बताओ तो। अच्छा लिया मींद दे जो तोरे यह जिद बांध ले बाटू अपने वाली तो काव करियो। दादा हमार का दूर से चल के आवता, कहता नाही, नाही, रहा दे मींजे। गजब है दादा, लेकिन तुहू अपन तकलीफ सह लेबा, लेकिन ये मने मींजे उंजे ना देवा के जब लाओ मींदी, न माई जा, न हड्डी, तै दूर से चल के आवता है, पिरात हुए गोड़ हाथ सब। अरे बिटिया, तू हमार बहुत सेवा करत हो, तोहरे केतना तो केहू हमार सेवा नहीं करते। न जानी कौने जन्म में हम तारी कर्ज चुकाऊ भला, हमरे समझ में ना आवत, जेतना तो नहीं करते बनवारू हमार बेटवा कबो, जेतना तू हमार सेवा करत हो बिटिया तू। अरे दादा, तो दूर से चल के आवता, चाहे तू कहा चाहे ना कहा, कहता हम गोड़ा मींद दे, तो जब का छोट के हो जाबे, थक जाबे है। अरे नातिन, थक न जाबू, लेकिन तू हमार ख्याल बहुत करत हुए, कहा तही बच्ची। अच्छा हे दादा, सब बात खत्म करो, हमें बताओ बप्पा हमार कैसा है? भैया पहुँच गए तो तू आयो कि पहले नहीं पहुँच गई है बरो? कैसा है बप्पा, ठीक है ना? फोन तो बतलाने ने सही सही बोलत रहे। अब हुआ सामान अब तू देख के आवत, अब का जानी कैसे होगा, तू ही जानत होगा। अरे निक्की बच्ची, तोहार बप्पा एकदम ठीक है, ठीक ठीक बिहान आ जइहें घरे अपने, और ठीक होइ गए। तोहार बप्पा खात पियत हैं, बोलत चालत हैं, चलत फिरत हैं अपने गोड़े। अब जौन कमजोरिया रही, खूनवा ना रहा, खूनो दुइ तीन बोतल जाना चढ़ावा आइनी डॉक्टर, खरीदा गवा है चढ़ाइनी। जैसे अब तगतिया होइ गवा कुछ, अब खाए पिए में किंचा ध्यान करिहें बनवारी बेटा, ठीक होइ जइहें, कोनो दिक्कत ना है ना बस। टाइम दा, तू बतिया ठीक कहा था, हमारे पापा ठीक हैं। हाँ, ये तो हम चाहते ना हमारे पापा ठीक हो जाते, यही हम खुशी है, आ जाए भैया से मंगा के मिठाई उठाई पहले हम चढ़ा दें, माता रानी के मानता मानी रहने, हमारे पापा ठीक होइ गए, मिठाई उठाई चढ़ा दें, मंगा के सब भैया के जा दें, हम कहने भाई जाओ ना बस तू। हाँ निक्की बच्ची, तोहार बप्पा एकदम ठीक हैं, ठीक होइ जइहें, अब डरा ना, घबरा ना। अच्छा हे बच्ची, अब रहा दिया, बस करा हमार गोड़वा मींजे का, अब ठीक है गोड़वा, चला अब रहा दिया, बस करा। ठीक है दादा, मींज देन गोड़वा तोहार बड़ी जल्दी। हाँ बच्ची, मिट गा गोड़वा हमार, रहा दिया मींजे, कब तक मींजबू तू ऐसे? ठीक है दादा, फिर जब रोकता है तो रहा दियो, बंद कर दी, तब ना मींजे जा। अरे भैया, कोई है घर में? अरे ओ पिंटू, बेटा पिंटू, घर में हो? जानो केउ गोहरावत है का दादा, देखो तो। हाँ निकी बिटिया, केउ गोहरावत तो बा, ऐसे मोक लागत है कि आ गोहरावत, देखी तो। अरे कोई है भैया घर में? बोल क्यों नहीं रहे हो? अरे के आय भैया, गोहरावत है, चला आवा यहीं का। अच्छा दादा, आप हैं घर पे लेकिन बोल नहीं रहे हो, कब से बुला रहे हैं हम। अरे भैया बोलेन तब जब सुनेन, बोलेन का करी। जानो मास्टरवा आया बा का पिंटू के स्कूलवा से। अब तो बताई तबे पता लागी का करे आवा बा, बिना बताए जानम न का करे आवा ही। अरे मास्टरवा बनवारी बेटा के देखे ओखे तो ना आया बा, कहीं कहूँ सुनिस कि बीमार उमार है। अरे दादा, बोल क्यों नहीं रहे हो? क्या सोच रहे हो? पिंटू बेटा कहाँ पे हैं? ठीक रहते हैं अब? अरे भैया, आप पिंटू के मास्टर हैं का? वहाँ जो चोटान रहे पिंटू, तो लइके आप आवा रहे, तबे तुका देखे रहेन, तब से नाही देखेन। तो वह पूछत है कि आप पिंटू के मास्टर हैं, लागत है, वही उन्हीं के लागत है भैया आप तू। अरे दादा, हम पिंटू के मास्टर हैं, स्कूल से आए हैं पिंटू के। आप सही चीन्ह रहे हैं, सही अनुमान लगाए हैं भाई, हम स्कूल से ही आए हैं, स्कूल से पिंटू के। और पिंटू स्कूल में नहीं जाते हैं, तो हम बच्चे से पूछे कि पिंटू स्कूल क्यों नहीं आते हैं, पढ़ने वाले बच्चे से पूछे, तो वो बच्चे बोले कि पिंटू के पापा की तबीयत खराब है, इसलिए पिंटू नहीं आता है, उनकी तबीयत बहुत ज़्यादा खराब है, हॉस्पिटल में भर्ती हैं। तो हमने कहा आज मौका है, छुट्टी है स्कूल से, फिर आज जाएं उनके पापा को देखें कैसी है तबीयत, कैसी नहीं। तो ऐसे हम घूमते घूमते चले आए, हमने कहा देख लें पापा को उनके, पिंटू के। कहाँ पे हैं पिंटू के पापा? उनको दिखाओ तो दादा जरा, हम भी देखें क्या हुआ है, तबीयत कैसे खराब हो गई। अरे मास्टर भैया, आप सही सोचत हैं कि पिंटू के पापा बीमार हैं, पिंटू के बप्पा फुरे बीमार हैं मास्टर भैया। वह अबहीं घरे ना आवा है, वहीं अस्पतालवे में हैं। अबहीं हम गा रहे ना, अबहीं लौट के आवत ही देख दाख के। अब बिहान उहान जानो डॉक्टरवे छुट्टी देइहें भैया, अबहीं तो आवे नहीं ना, बिहान उहान चाही आवा देख जाकिन चा। अबहीं तो घरे आवे नहीं ना भैया, काव बताई। हाँ, नहीं के लेहे पिंटू बेचारे आज 3 दिन से भर्ती हैं, का करें बेचारे, वहू परेशान हैं नहीं के पीछे। गेदहरवे जौन बतावत रहे मास्टर भैया, सही बतावत रहे, अपने बप्पा के पीछे परेशान हैं वहू बेचारी। अब ठीक ना रहते तो कैसे चला जाए छोड़ के पढ़ाई लिखाई, यहीं पढ़ाई लिखाई लड़कन के बर्बादी है, का करें। अच्छा चलो ठीक है दादा, हम चलते हैं, कल वाला जरूर आएंगे पिंटू के पापा को देखने। जब वो हॉस्पिटल से आएंगे तब हम आएंगे देखने, ठीक हो जाएंगे तब तक, कल परसों तक आएंगे। अब जा रहे हैं और पिंटू आएंगे तो उनके पापा ठीक हो जाएंगे तो उनको जरूर भेजना स्कूल में, क्योंकि अब स्कूल में बच्चों की परीक्षा आ रही है नज़दीक, तब होगी परीक्षा, पढ़ेंगे नहीं तो पास कैसे होंगे, कैसे देंगे पेपर स्कूल में? इसलिए कहता हूँ कि उनको भेजो जरूर, चाहे जैसे भेजो, हर्जा करके भेजो बच्चों को स्कूल। ठीक है मास्टर भैया, भेजब, वही हमार भैया ठीक होइ जाए, वो स्कूलवा जइहें, काहे के ना जइहें मास्टर भैया। यह थोड़ा दिक्कत, यह रुपया पैसा के ताय ना बहिन उ करो, जो हमरे पैसवा हुए तो पिंटू भैया के अपने फीसिया जमा करबे, फिर रुपया उपया तो भैया ना दे पउबे मास्टर। ऐसे दिक्कत यह थोड़ा कर्जा होइ गया है दवैया पतिया में, ऐसे सोचत ही का जनी स्कूलवा में भैया बैठे पावे कि ना बैठे पावे, यही से और ना पठवत रहन, कहत रहन कुछ जाए का। अरे दादा, पैसा नहीं है, टेंशन मत लो, बाद में दे देना पैसा, लेकिन बच्चों को भेजो स्कूल में, परीक्षा दें। हम जान रहे हैं मजबूरी आप सबकी, समझ रहे हैं भाई, उधर पिंटू बीमार हुए, एक्सीडेंट हुआ, उनकी दवा हुई, अब उनके पापा बीमार हो गए हैं, 2-3 दिन से बोल रहे हो हॉस्पिटल में भर्ती हैं, तो पैसा तो भाई लगेगा, और लगेगा तो ठीक लगेगा, नहीं तो ठीक कैसे होंगे? और उनको भेजो, पैसा जब होगा तुम्हारे तब देना, हम स्कूल में इम्तिहान दिलाएंगे उनका, टेंशन मत लो। इसीलिए दादा तू। ठीक है मास्टर भैया, फिर अइहें हमारे पिंटू भैया तो भेजब। फिर ऐसन बात यह है जो माफ कर देबे तब साल भर एक फीस माफी नहीं आ, फिर बाद दिन में दिए तुमको, इम्तिहानवा देवावे देहो मेरे भैया के बस। ठीक है दादा, फिर हम चलते हैं, आए जा फिर मास्टर भैया। अच्छा दादा, पिंटू भैया के मास्टर रहे, आवा रहे का? लागत है नहीं के जनात रहा। अरे निक्की बच्ची, तुहाँ एतरा ना जनाता है, तई देर होइगा मास्टर हमसे बतलात रहा है। मास्टर कहत रहे जानो पिंटू के स्कूल भेजो, इम्तिहान ना चाहता। बिहान पिंटू आओ तो उनका कह दी, जा भाई आप पढ़ा तू, हम आपन देखब तोरे बापा के दवाई दरमस। हियाँ घर देख लीजिए, उनका भेजा बच्ची पढ़े जाए, घरे बैठे ना पास होइहैं। चलो ठीक है, फिर बप्पा बिहान भैया आइन जइहैं, अपन जाए पढ़े लिखे।